बड़की जिज्जी, चले के नाई है बजरिया? ए हमार बड़की जिज्जी, झटपट तैयार होइ जा, चला आवा। जा रे ललकी दखिनैया, आज के दिने नाई तन्हन के कहे के परी, एकदम से हम झारी बन के तैयार बाटी, रेडी बाटी। ते हमार बड़की जिज्जी, तब कौने बात के इंतजार करती बाटू? आवा चला जल्दी से। हाँ हमार बड़की जिज्जी, दिवाली के तैयारी कइ लेवल जाई, मार्केट बाजारी होइ जाए। ई हमार बड़की जिज्जी, अब की बार एतना नीक नीक बजरिया में दिया बिकती है, का बताई हमार बड़की जिज्जी। अब की तो हम बढ़िया दिया खरीद के ले आइब, अपने घर में जराइब। हमने का खराब की दिया लइके आइब? तू भतार काटिउ, जवन बात नाई करे के तवन बात कहिया बतियावे अवैलू। हे गो हमार बड़की जिज्जी, हाँ नहीं त जब देखा तब तू तू मैं मैं करे लगैलू। मने दीपावली के दिने नाई छोड़तू। हाँ हमार बड़की जिज्जी, अब तो नहीं झगड़ा लड़ाई करा, बरिस बरिस के दिन त्योहार आयल बा हमार बड़की जिज्जी। अगर एक दिन हमार बड़की जिज्जी जान बरिस बरिस के दिन झगड़ा कई लेबू ने, त जिंदगी भर झगड़ावे करत बीती हमार बड़की जिज्जी। नाही रे ललकी दखिनैया, हम बरिस बरिस के दिने झगड़ा लड़ाई नाई करब, आपस में मिठाई खियवल पियवल करब, ताकि कहियो न हमने तीनों के बीच में झगड़ा लड़ाई होए। ते हमार बड़की जिज्जी, जब बजरिया चलबू न तब न वहीं आज मिठाई खियवल पियवल होई कि घर ही खड़े खड़े होई। जा हमार ललका बहिनी, अरे खुली के गावा, हमहू सुनी, हमार दीदियो बहिनी सुने रहिया में चलत चलत। त का बताई दखिनहा जिज्जी, आ जानती बाटू, आ रहिया में जब चली जाला त केतना मनइन के करेजा फाटल देखी के, केतना मेहरारू देख देख छपटियाइन, काय बताई। हाँ, ये हमार तनकी सजब संवरब नाई कौनो देखी सकतीन, हमार ये तनकी जुल्फिया उल्फिया जवनी बाय। त कौनो बात ही नाई ललका बहिनी बाय, मेहरारुआ देख के जराई नी, लेकिन त मरदेन के नाई देखत तो केतना तेज, केतना बिजोड़ देख देख मुस्की पे मुस्की काटे न। हमनन के जब देखे न तबे मेहरारुए जरी जाई नी, आ हमनन के देख के नाई, अपने मरदेन का मुस्किया देख के। हाँ री ललकी, सहिए कहती बा दखिनहिया, केतना मनइया त हमें देख के बेहोश होइ जाए न, का बताई, तन्हन त जरत बाटा। हाँ, वह मोटइया देख के कुल मनई बेहोश होत होइहैं कि हाँ, ई हाथी के बच्चा कहाँ से जात बा रोडवा पे। और ये मोरे बप्पा रे बप्पा, जा मोरे ललका बहिनी, बड़की जिज्जी के बारे में यह गह नहीं बोला। और ये मोरे दादा रे दादा, जब बड़की जिज्जी सुनी लेहनी न ललका बहिनी, ते अब्बे यही रहिए में जुलूम मचाई दीहैं। जा दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी कहाँ से सुनी पइहैं, तबे ते एतना धीरे धीरे बोलत हई। और ये मोरे बप्पा रे बप्पा रे, मोरे मैया रे मैया रे, मोरे बड़की जिज्जी, ई तो हमनन के हेरवाए नवती हउ का, ई कवने बाजारे लियाई के चलती बाटू, ई तो अपने बजरिया के रहिया नाई लौकती बाय। हाँ हू हमार बड़की जिज्जी, कवने वर लियाई के जाती बाटू? चुप रहती तो ने भतार काटी, हरदम बोलल करबा, हरदम बोलल करबा, 1 मिनट बगैर बोले नाई रह सकता तो ने। शॉर्ट कट राही पर की लियाई के चलत बाटी, ताकि जल्दी बजरिया पहुँच चली। भतार काटी, ले सन पात गइलू एकदम से। अरे हमार बड़की जिज्जी, अब जाए के तनी जियरा में जीव आयल, नहीं त हमार बड़की जिज्जी करेजवा धुकुर धुकुर करे लगल रहल, एकदम से हम तो डराइए गल रहनी है। का तोहसे बताई हमार बड़की जिज्जी, आह रे दादा दादा, हम तो सोची हमार बड़की जिज्जी कहीं बेचे उचे त नाई ले चलती बाटी। यन्हियन के दुकान के पूछत ह बहिनी लोगन, नहीं त फुरे भजाई देई त बेची देई त बहिनी लोगन, आ तब का पैसा से मतलब बाई की। जा हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी की का कहती बाटू, आ बड़की जिज्जी फुरे बेच दीहैं तब का करबू? आ जनबे करेलू बड़की जिज्जी केतनी खतरनाक मेहरारू बाटिन, केहू के हित नाई बाटिन, अपने मरदे परानी के हित नाई बाटिन, त हमार तोहर का से हित रहिहैं। अरे नाही ललका बहिनी, एगो नाई करिहैं बड़की जिज्जी, एतनी बड़की जिज्जी निर्दयी दिल का नाई बाटिनी। का बताई जा री अम्मा, दीपावली आइ गई, लेकिन ते एको मनई नाई आवत बाटे अपने दुकनिया पे, एको ग्राहक नाई आवत बाटे दिया लेवे। ते ये हमारी अम्मा कैसे दीपावली मनाई जाई अब की? हे अम्मा, त बला त मेहरारू बाटी, अब बलौले तोरे अइहैं। अरे हमार लाल बाबू, अब अइहैं, माता रानी सब कुछ करिहैं, लक्ष्मी माता अब अइहैं, चिंता मत करा। हाँ, धैर्य रखा, धैर्य रख के धीरज रखा। हाँ बाबू, अब अइहैं कस्टमर लोग। आई गइला रे बजरिया में कि हरा हराई गइला रहिया में? नाही हो हमार बड़की जिज्जी, तोहार भला होए, हमन लोगन काहे बजरिया में हराई जाबे। हाँ हमार बड़की जिज्जी, लेकिन तो सही बताई हमार बड़की जिज्जी, तोहार शॉर्ट रास्ता बहुत बढ़िया रहा, बहुत जल्दी आई गइली बजरिया, अब यही रास्ता पर की आई जाई। ले लो दिया, ले लो दिया, आओ दीदी ले लो, बहिनी ले लो, माँ ले लो, आओ आओ बेटी लोग ले लो, भाभी लोग ले लो, आओ आओ, हमारे के से सस्ती अच्छी दिए हैं। आओ, आओ, ले लो दिया, हमारे जैसी दिया कहीं नहीं मिलेगी, किसी के दुकान पर नहीं मिलेगी। सबसे अच्छी, सबसे सस्ती, सबसे अच्छी क्वालिटी के हैं दिए। जो हमारे दुकान से नहीं ले जाएगा, वो बार बार पछताएगा। ले जाओ अच्छी दिए, दीपक जलाओ, घर में रोशनी फैलाओ। आओ, आओ, ले जाओ दिए, हमारे जैसे गरीब का भला करो। आओ, आओ, माताएं, बहनें, बहन जी, आओ, ले जाओ हमारे केहन से दिए। ई हमार बड़की जिज्जी, देखा यही के दियवा खूब नीक नीक लौकत बा। ती हमार बड़की जिज्जी, यहीं से लेवा कीन उठे दियवा। आ तब का कवन फायदा बाय हमार बड़की जिज्जी पूरा बजरिया घूमे के? ये दखिनहा जिज्जी, दियवा नीक के दियवा वाला मनइया नीक बाय? जा हमार ललका बहिनी, तुहू मजाक करेलू, एक्को मौका नाई छोड़तू मजाक करे खातिर। दियो वाला मनइया नीक बा, दियो नीक बा, त कवन जरूरी बा? आ देखत बाटू, माई पूता चिल्लाई चिल्लाई बेचत बाटे, आ एको ग्राहक नाई लागत बाटे, त हमही लोगन लावा लई लेवल जाई। बात तो सही है कहती बाटी दखिनहिया, हाँ, कहीं से न कहीं से दिया लेवही के बाटे, आ त लेवा बेचारी का भला कई उठे। ए दुकानदार भैया, कैसे दियवा देत बाटा? तनी हमने तीनों जन के दिया दे दिया त। लइला, तोहरे लोगन खातिर त दियवा लियाला बाटी हम। आवा, आवा, लइला, लइला, केतना दिया चाही? केतना दिया देबा हो? जेतना तोहरे दियवा हो, ओतना दे दे, जब तुहे फ्रीये में देवे के शौक लागल बाय। मने केतना दिया चाही, तुहू बतियाए देले, हमें का बतइबे करी। ए दुकानदार भैया, दई दा तीन तीन चार चार सौ ही सबके लगाई के, और केतना देबा? ए अम्मा, निकाल दे त, देख केतना नीक नीक आइल बाटिन, अपने नीक नीक हाथ से बोहनी करइहैं। खबई आज हमारी अम्मा हमन लोगन के बिकी। देख केतना सुंदर सुंदर तीनों जनी आइल बाटिन, जैसे लगती बाटिन एकदम माता रानी लक्ष्मी के अवतार बाटिन। हाँ बाबू, सहिए कहत बाटा, माता रानी केहू दूसरे के भेष में आइल बाटिन। हाँ हमारे बाबू, दई दे हम लोगन के बढ़िया बढ़िया दिया। अये दुकानदार भैया, हौ घंटियो दई दिया बजावे वाली। ए हमार बड़की जीजी, हमहू खातिर लई लिया, कसो लई लिया, मेटियो लई लिया। जा हमार बड़की जीजी, दखिना जीजी, तोहला लोगन लेबू, हम नाई लेबे? ए भैया, तनी हमहू के बढ़िया बढ़िया दिखाया त, कहाँ तोहर निगहिया बा, तनी हमरो पर एक दाई फेरी न देता। कहा ललका बहिनी, तुहू चांस मारे लगलू? जा दखिना जीजी, फ्री में काम होए के चाहे, तुहू जवनी बाटू। देबा नाई, दूसरे दुकान पे आगे बढ़ी का? आ? माई पूता लोगन सुकुर सुकुर कइले बाटा, आ खाली हमने के ठड़ियावले बाटा। आ जल्दी से द्या बहिन, हम तीनों जन के गोलगप्पा खाए जाए के बाटे। अरे मैडम लोग, नाराज मत हो, तोहला लोगन के दियवा पैक करत बाटी, तनी खड़ा रहा, रुक जा, तनी आराम करा। का करी बाबू भैया लोगन, ई तीनों इतने सुंदर सुंदर, इतनी नीक नीक मेहररुई बाटिन, आ थोड़ी देर अपने दुकनिया पे खड़ा कइले रहा पे, मनइया देखे के मारे तीनों मेहररुअन के यहाँ हमार सामानवा लियवे, और हमार जल्दी से बिक जाई। हाँ बाबू, सही दिमाग लगौले है। मेन त बात इहो भैया लोगन, का करी, हमार निगहिया इतनी गड़बड़ होइ गइल बा, जब कउनो सुंदर मेहरारू के देख लेला खूंटा लावन, नहीं त ई दूसरे निगहिया जाबे नाई करती। अरे ओ दुकानदार भैया, कउने सोच में डूबी गइला है? हमर लोगन के देबा कि नाई दियवा कि आगे बढ़ी? केतने दाई तुहे कहै के परी? तनी जल्दी करा, हमर लोगन के घर के कामवा नाई कराई देबा, हमर लोगन के जाए के घरो काम करे के पड़ाला। ई तो मनइया हमें बड़ा नीक लागत बाय। ये बहिनी लोगन, कैसे हम एके अपन मोबाइल नंबर देई? हाँ बहिनी लोगन, कैसे से बात होई हमसे? तू तो बड़ी नीक लागत हऊ हो, आ बहुत नीक बोलती हऊ। अब भैया लोगन, अगर इनका नंबर हमें मिल जात, त दिन रात हम फोन बतियाइत। जानत बाटा, हमर लोगन का कुल काम समय समय पे कई के देवे के पड़ाला। 9 बजे खाना, 9 बजे बूढ़ा का दवाई, फिर 8 बजे लइकन के स्कूल, फिर 2 बजे लइकन के स्कूल से ले आइब, आ 7 बजे ननद खातिर पानी गरम करा, 1 बजे घर भर के खाना बनाई के खियावा, 3 बजे घास के जा, आ 5 बजे घास से आवा, 8 बजे भैंस लगावा, आ 9 बजे दूध डेयरी पहुँचावा। का करी बहिनी लोगन, मोबाइल नंबरवा त दई देहनी, अब पता न दुकानदारवा समझ पौले कि नाई समझ पवले। हाँ बाबू भैया लोगन, मिल गयल नंबर। हाँ, अब तो हम दिन रात एक कई देब उनसे बतियावे में। ई दखिनहिया कहिया से टाइम पे काम करेले भतार काटी। अबहिन तेका लइका बच्चे स्कूले नाई जाते। आ जतना गिनान नौले है दुकानदारवा से, उतना कौनो कामो नाई समय समय पे करती। आ त कैसे कैसे ई का कहले? हमर लोगन की यही दरिया भैया लोगन टोपी पहिनाई देहले, हमर लोगन नाई समझ पवली। ठीक बा, तू दिया हुआ नाई देबा, हमर लोगन दूसरे दुकाने चलत बाटी। चल ले ललकी दखिने, चल दूसरे दुकाने पे, पैसा देवे के बा, बहुत दुकान मिली। आ नाही हमार बड़की जीजी, एतने देर से खड़ी बाटू त लई ले यही से दियवा, आ कुछ परते में लगाई दिए। हाँ दुकानदार, परते में लगाई देबा कि नाही कुछ दियवा? परते के बात करत बाटू, कुल तोहरे खातिर फ्रीये बाय। का रे बाबू, ऐसे त दुकानदारी करबे रे? देखलू हो हमार बड़की जिज्जी, अब का चाही? अब फ्रीये में जेतना मन करे ओतना लइ चला। अरे दादा रे दादा, ई तो दखिनहो जिज्जी करिया करौछी बजारी मारी लइ गइनी। हाँ बहिनी लोगन, अब दखिनहो जिज्जी के के पूछे वाला बाय, दियवै वो बेचे वाला पूछी, अब दूसर केहू नाई पूछी। ई बहिनी लोगन, दुकानदारवा हमार कौनो रिश्तेदार लगला का, फ्री में कई दिहले? चला बहिनी लोगन, कौनो बात नाई, फ्री में मिलत बा, अपन लइ लेत बाटी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारे कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए आप सभी को धन्यवाद।